अच्छा चुलबुला के माई, हम जात हई बैंक जानी, जाई पैसवा निकाल लाई, खादी वादी लावे के बा अबहीं, गोहूँ डारे के टाइम, ओकरे बाद अबहीं चना में दवाई उताए पैसा लागे, जाई ना 10,000 रुपया निकाल लाई, ओतने में होइ जाए की जान। अच्छा घरे में और कुछ सामान कम तो नाहीं ना? नाहीं तो बताइ दे, वैसे बजरिया ले आऊ। चुलबुला के बापा, बजारे जात हा तो ऐसे बजरिया से दुपत्ता चाट लाया, हमरी ताईं दुपत्ता चाउमीन गरमा गरम बढ़िया पैक करवाए के लाया। मटका, चाट चाउमीन लाए के ताईं रुपया ना अफराद भई बा। अरे घरा में किचनवा में नून तेल मसाला कुछ खतम भा हुए, कम हुए तो बताओ, ही ले आई जा बजरिया से। मटका, चाट चाउमीन कहती है, हर बजारे इनका चाट चाउमीन चाही चाटइ का। राशन पानी सब बाय? नाहीं तो हम जात हई अब हुआँ बैंक में, नाहीं तो लाइन लाग जाए तो वहूँ देर होए। आलू नाहीं ना, नाहीं कि आलू ले आया 2-4 किलो। अच्छा आलू लावे के बा, चल एक पसेरी आलू ले आऊ। और कुछ सब्जी उब्जी कौनो चीज लावे के बा? नाही, सब्जी उब्जी बा, कोहड़ा बा वही 5 किलो, और वही दिन जौन उ लाए रहे लौकिया, वो बा। अच्छा ठीक है, तो खाली आलू ये लावे के बा, हैं? हाँ, एक काम और की, सब बहरे जाके तपता बढ़िया से बार दे जानिस, तौने अब आई तो तुरंते तपता तापब, काहे से बहरे बहुत ठंडी होती बा। ठीक बा, बार दिया तपता तपता। तनी बढ़िया से झूर झूर लकड़ी लाई के बढ़िया तपता बारिस, काहे सब आलू ये लेके आओ तो हम भूज के खावा जाए बढ़िया। अरे फुरे चुलबुला बप्पा। और का, अबे बढ़िया लहसुन मिर्चा के चटनी पीस लिहिस, और वही तपता में आलू भूज भूज गांठा जाए बढ़िया चटनी साथ, मजा आई जाए। तो ठीक बा चुलबुला बप्पा, ठीक बा, हम बार दिया था तपता। अब जा जल्दी से आलू ये लेके आ जा ना। हाँ हाँ ठीक बा, पहले जाई पैसा निकरवाई, ओकरे बाद आलू ये ले लिया वही मंडिया में से 5 किलो। ठीक बा, लेकिन जल्दी आ जा चुलबुला बप्पा, आलू ये लेके, आलू ये भूज के खाम, बहुत मजा आए। हाँ हाँ ठीक बा, हम जात हई, लेकिन तपता ते बार दे बढ़िया से। ठीक बा, जा चुलबुला बप्पा, जल्दी आया। लकड़िया हमारी जान होती नहीं बा, वही इस तपतवा ना बरत बा। अरे दीदी, फूक के जल्दी बारा तपतवा, बहुत तेज ठंडी लागत बा। फूकत तो हई, अब जब बरतई ना ना बहिनी तो काव करबे करी हमहिन। का भा हो दुलहिन, तपतवा ना बरत बा का? हाँ, छेदी काका, कब्बे से फूकत हई, देखत हा, तपतवा ना बरत बा, पता नहीं काहे। अरे भौजी, तू चिंता ना करा, हटा बगलिया, अब हम फूंक के बार दिया था फट्टा धनी। सढ़वाइन तनी बगलिया हो तो जा हरिया भौजी को हरिया बैठा। ये हैया काटे आए गए दोनों लफंगवे। अरे सढ़वाइन हटा जा, हरिया बैठा दुलहिनिया के वरिया, हरिया हमरे सबका बैठाई दिया। अरे बहनी, अरे भागी, अरे हरिया जा। बस भौजी, देखा अब्बा एक सेकंड में फूक धनी मार के तपता तार झर धनी बार दिया था। हाँ सुखा, फूंक सारे बढ़िया से बार जल्दी तपतावा। ठीक बा छेदी काका, बस फूका था। ने तेरी के काहे बरत नाहीं ना तपतवा? लकड़िया वो दिबा का बही? अरे का भा रे सुखवा, हवा निखरी के सारे तोरो। अरे का भा सुखे भैया, वो तो बहुत बड़ी हाँकत रहा कि अब्बे अक्के फूंक में बार दिया था तपतवा। ए भौजी, बारत हई, काहे चिंता करती है? देख सारे सुखा, हट भाग, तोरे बस के बारती नाहीं ना सारे तपता बारे। अरे छेदी काका, हमारे लागत बा लकड़िया बही वो दिबा हो, एस बरत नाहीं ना। अरे सारे, जब फूंके के सहूर ना है तो का तुमसे बारे तपता। वह निहात बा सारे, नाच न जाने आंगन टेढ़ा। हट भाग सारे, अब देख हम कैसे फटा धनी बार दिया था तपता। तपता बारे के हमें 80 साल का एक्सपीरियंस बा, हाँ। आवा तो छेदी काका, तू ही ना अपन एक्सपीरियंस दिखावा। हाँ, हट बगलिया। अरे, बड़ी भाई हो। अरे बचा छेदी काका, ना देखे फेफड़वा पड़वा बहरवा निखरिया आवे। अरे बक सारे सुखवा, वो तो बस खांसी आई गई सारे थोड़ी बस। दुलहिन तू चिंता ना करा हो, अब्बा देखा फटा धनी बार दिया था तपतावा। अरे दीदी जाती थोड़ी मट्टी तेल ले आती, अब्बा एक तीली छुआ दिया जात बारी जात फक्का धनी। ए सड़वाइन, तू जस बात की हो। अरे छेदी काका जब तक जिंदा है मट्टी के तेल के कवन काम बा? अब्बा देखा, देख कई दाम फूंक मारत है, अब की बरी जाए। अरे छेदी काका, हमें लागत बा तोहरे बस का नहीं, नहीं तपता बारब। अरे दुलहिन रह जा, अब की बार दिया था, अब की बार दिया जरूर। आया देखा दुलहिन, बार दिया ना। हाँ दीदी, बहा बार तो दीस तपतावा। हटा हो तनी बगलिया छेदी काका, हम आऊ बैठ के तापई दिया, तू तो अकेले पूरा जगह यहाँ छकाए ले है यहाँ। अरे अवै बैठती ना सारे सुखावा, का हम रोके ही तही का? ठंडी में बस एक्के मजा बा छेदी काका, बैठ के यह तपता तापब। हाँ बे सुखा, सही कहत है। अच्छा दुलहिन, ई बनवारी बेटवा नाहीं देखात हैं आज, कहूँ गा हैं का? हाँ, छेदी काका थोड़ी जरूरी काम से गा हैं बजरिया। अरे, 1 घंटा होइ गया गए, बस अब जाना लौटहिन वाला होइहैं। आहा, केतना बढ़िया तपता बरत बा, मस्त तापे मजा आइ जात बा। अरे तो बहिनी, तोर जीजा ई लकड़ी कहिया काट काट लाए गांजे रहे, वही जाना ई ठंडी में काम आइ जात बा। खाली बनवारी नाय काटे रहे दुलहिन लकड़िया, हमरे सब गा रहन कटुआ के लाए रहन। हाँ भौजी, पेड़े पे चढ़ के हमहिन काटत रहन डारी, तो नीचे गिरत रहे, इनके सब छिनगिनावत रहे। अच्छा, अच्छा भैया। अरे दीदी, जाती चार छह ठी अलुइया ले आवती, अब्बे ही तपता में भूज के खावा जात। भुजौकी अलुइया खाए में बहुत नीक लागत दीदी, पूरे बहुत मजा आवत है। जा ले आवा दीदी जानी। अरे बहिनी, नीक तो हमहू के लागत रहे बहुत, लेकिन का करी, गरम अलुइया खतम होइ गए बा कुली। तो का होए दीदी? अरे दुलहिन, अबहीं खेतवा में तोहरे अलुइया परी नाहीं ना का? बजारे से मोल खरीद के लावे गा हैं बनवारी। अबहीं कहाँ छेदी काका, हमरे मा आलू परी बा, वैसे छोट छोट नान नान छर्रान बा, अबहीं बोवे में लेट होइ गवा अबकी ना, नहीं तब तक परी तो गबई होती। अरे वाह, देखा सढ़वाइन रिसियाई गइन बेचारो, आलू खवासी रहिन भूजी, अब तू कहती है भौजी अलुइये नाहीं ना, वाह देखा बेचारो रिसियाई गइन। अरे ललकी बहिनी, रिसिया ना रे, हम आलू लेके आवत है तोर जीजा। 5 किलो आलू मंगाए है इकट्ठा नईकी वाली, आवे दे, अब भूज के खाए लीस। अरे फुरे दीदी, जीजा आलू लाए गए मंडिया से? हाँ, हाँ बहिनी, आवे दे, भूज के जितना मन कहे खाए लीस। अरे सढ़वाइन, तू चिंता ना करा हो, आवे दे बनवारी क अलुइया लइके, अब हम तो इतना बढ़िया से भूज दियब। हाँ, छेदी काका भूज दिया बढ़िया से, तो ऐसे तोहरे सब खा लिया के एक ठोर। अरे दुलहिन, तोहरे सब खाई लेबा, जान ले हमरे सब का पेट भरी गा। ये छेदी काका, ई का कहता है यार, जब भौजी कहती है खाए तो खाई लिया जाए, और का? अरे सारे बकालू वाला है इसका, अरे सुखावा था एकदम। अरे पहले मीनहा करे के चाही, तो अब्बे और चिरौरी करे दुलहिनिया, तो खा तो है ये अलुइया। अरे छेदी काका, तू तो बहुत बड़ा दिमागी अहा हो। अरे तो सारे छेदी नाव बा हमार छेदी, हमार दिमाग आज तक केहू नहीं पाया भेदी। हाँ दुलहिन, आवे दिया, अब भूज दिया था ये बड़े सब बढ़िया से आलू हम भूज दिया। आलू भूजे के हमें 80 साल के एक्सपीरियंस बा। अच्छा ठीक बा छेदी काका। हाँ चुलबुला माई, तपता बारे है इस। अरे आई गे चुलबुला बप्पा, आवा, आवा, बढ़िया तपता लहका के बारे है। अरे वाह, आए तो गे बनवारी झोरा वोरा लइके। का रे मोटकी, एन्हन सारे लफंगवन का काहे बलाए लिहिस तैं? अरे चुलबुला बप्पा छोड़ा है, तपता ना बरत रहा तो आए नहीं सब तो बारे में छेदी काका फूंक के बढ़िया। अरे लाओ बनवारी बेटा, पहले झोरावा दिया हमें। लाओ पहले अलुइया भूजी। ए सारे बुढ़ावा, हमार झोरवा कहाँ लइ जात है रे तैं? अरे, अरे, ई का करत है रे बुढ़ावा, सारे, ये हमार बहुत जरूरी सामान बा। अरे बनवारी बेटवा, जानत है कौन जरूरी सामान बा हमार? आलू तो लाए हम बाजार से खरीद के, वह तो भूजे जात है तोहरे सढ़वाइन की ताईं। ए सारे बुढ़ावा, अरे वही झोरवा में 10,000 रुपया रखे रहे, सारे कुल बाँट डराइस का? हाँ, 10,000 रुपया? हाँ, सारे बुढ़ावा, अरे भाई, बैंक मा से निकाल के लावत हई, अब तो सारे लइ जाए कुल तब बारी डराइस कुल रुपया हमार। अरे ई बुढ़ावा का ऐसी तैसी, सारे तोर दिमाग चढ़ गया रहा रे। अरे भैया, तो आज दुलहिनिया तो कहत रही आलू लावे गा हा, आलू मंडी से खरीद के, तो वह भूजे जात रहन हम। अरे बुढ़ऊ, 10,000 रुपया लाए कल्ले में हमारी दिया लौटावा, नाहीं सारे तुमका हम जिंदा ना छोड़ब। आलू और बंडा सारे तुमका हम बाद में खवाब।